इहे हवे। का रे सारे, अरे, क्यों रे? तोका हम समझाए कि सामान उमान केउ न लेही, तो सारे पिछवारे कई आई है। अरे नाहीं यार भैया, हम कहे चलिए का दू ठेकेदार ले ली। तब जब यह नाई बिक्री बाटे, तो का कहती पैसा वैसा नाई बा, तो जबरदस्ती सामान देबे। तू बहुत बोला, तो पहले सामान वापस करा। हम सामान ना दे, पैसे दे दिया, हम जात है, आई है। क्यों रे? तोका हम कहे कि केउ ले ना, मेहरारू को लगे पैसा ना है, हमरे लगे पैसा ना है, तो फिर आई गए। अरे यार भैया, हम सोचे का ठेकेदार ले ली। तो दूसर दुआर ना दिखात रहा? अरे यार, जब ले कह रहे हैं तो लाई ना बेचे। उहे ते पिछवारे पिछवारे आए हैं, सामने ना बुलाया, अउबे, अउबे, अउबे। क्यों रे? बेचे, ये सामान फेर बेचे अउबे? ना, ना। तो साथ में मेहरारू देखी यार का? नहीं यार। हाँ? आज, आज बाद आइए, आइए चाची, बहनी, माई, बहिन, सब आइए, अंदर भीतर के सामान ले जाइए। आपके शहर में आ गया थाली बेचने, ओठलाली लीजिए। आइए, आइए चाची, अंदर भीतर की सामान ले जाइए, आइए। अरे यार, गौवा में कम मेहरारू ना बहन का, भीतर आ गए हैं घरे में, घाम हो बहुत ज्यादा बा, हम घाम में निकला बा। चाची, बहिनी, माई, बहिन, का यार भैया, कुछ धंधा पानी होता कि नहीं? अरे यार, तोहार से कुछ चलू जाते यार, यार। बाली ओठलाली लेके टहरत है यार, गाँव में को भौजइये नहीं देखात है। लगनिया ना है यार, यहाँ घामे के मारा लागत हमके अंदर हो गया है ना। पहली बात है, घर दुआर हर चीज बनता ना। अच्छा। अच्छा। चला जा, तू बेचा, हम जाई, देखा, देखी, का बोहनिया जे आदमी ठीक बा। आवा भौजी, मोटकी भौजी, पतिरकी भौजी, लमका सामान ले लो। कहो, लमका का बेचत है? अरे यार, हार बेच रहे हैं, हार। हार बेचत है? ये लमका का होत है? वही लंबा लंबा हार नहीं होता है, वही है। अरे जा, तू लमका बेचे आया है, जा, बराबर तू हमरे गाँव में, समझ रहे? अरे भाई, गलत मत सोचिए, हम वैसे कुछ नहीं बेच रहे हैं। हेलो, का गए, जब से गए बतिया के मन नहीं कर देता। हेलो। का भौजी, सामान उमान चाही? नहीं। लमका सामान ले लेबा। नहीं, कुछ नहीं चाहिए, जाई। इतना तेज घाम लागत दुपहरिया में, माऊ झूठो आई बाहरे बैठ के, घर में रही हुई सही रहत है। नींदियो नाई लागत, इतना बड़ा दिना होई लगा, अब का लागत ज्यादा। अरे मोरे राम, हो तेरी के सरवा, इधर चुतरवा जराई लगा बैठे रहे घमवा में। तो का कहे चुतरवा जाता है घमवा में बैठ के? छाया बैठा होता है। अरे तो तू कहाँ यहाँ जरवत हो? हमरा जरवत ना है, छाया बा, ये समझे कि नहीं? अच्छा, छाया बाटे, तब और बताओ। और ठीक, कहाँ से आया मछुआई के आके बैठ गया है? अरे घरे हाउ सरवा बोलाए ले रहा। नहाया है कि नहीं, लमोई रहा, तू नहाता नहीं था, जो सुनी थे। निक बैले हो का तू, नाई नहाते तो ये आदमी मर गया था का? जानत हो? का भाई? अरे जब एक आदमी ने जब से पैदा भरा ना, जब वो मरा तबे ओका आदमी नहवान, बीच में नहाबे नाई के। कहा, कहा जानत हो? हाँ। कहा नहाए ले तो दुबराए जा। क्यों रे? तू दुबराई ना तो नाई नहात है का? और का है, तो ऐसे ही देखत हो, इतना मोट है, हवा, हवा तो मोटान है, इतना बैठे से खुद गया है, नहाई नाई सकता है। का? तार माई सहुरे नाई सिखाए हैं, तो नहावा का? तोहार माई सिखाए, तबे तू भैंस भई हो ना। और का ने? हाँ। क्यों रे? अरे, तोहार बलवा गिर गया का एखनी? पुरान हो गया बा। लई तो नाई सकत है कि ना लई ले, आ जाओ। अरे सरवा, हमहू झूठे बालक नाम लई ले, ना सारे कौनो वहाँ दुपहरिया में फिर पहुँच जाई दुआरे। अगर आ जाए कोनो पैसा देता तो लई ले। यहाँ पैसा है ये ही ना है, खाए के खर्ची ना है, माई गई भुजावा है, तू है यार। हाँ, कब तो हमरे भी थोड़े रहे, दूसरे भी दूर रहे कि का दूसरे बिन रहे? हाँ, दूसरे के लई जावा, पहुँचाए बा, अंगूठी चांदी के कुल पहुँचाए बा, तब ना पूछबा कि हमरे लगे पैसा बा कि ना है। आई है। तोहका समझाओ। हाँ। कुछ समझ, अच्छा, जा एक लोटा पानी ले आवा। बोला जिन, जाए के लाइक पी ले, तार नौकर ना है तो हरदम पानी दे, दाना दे, खाना दे, दे, नहीं उतना सही कहा बात है। का सही कहा बा है? मेहरारू से पानी मंगाऊ, गड़ही भैंसी के नहा बराबर ही बा। तब जाए के भैंसी के नहाए तक मेहरारू से पनिया मंगवावत है। हाँ, का करे भैंस नहाती, हौ, भैंस गड़हा में का करे नहाए से उठे। औ का करे तू पानी पीबे? का करे हम पानी पिए, उ तो सही कहा बाटे। तब मंगबो जिन करा हमसे। जा वहीं अपने माई से मांग ले पानी। तार माई नहाए भी धार खातिर तो नहीं पनिया मांग ले ना। चला ठीक बा, हम तो मांग ही लेबै। तो पैसा वैसा देबा, हम सामान वामान न लेबै। कहाँ है, पैसा देई? लाली लिपस्टिक हमार कुल खतम होइ गब, का लगाइब हम? तो लाली, लाली ले ला, ओठलाली ले ला, लिपस्टिक ले ला, 10-10 रुपया में कुल सामान। भैया, बैठे, का ले है? अरे। बहुत बढ़िया बढ़िया सामान ले है। काउ काउ लेहे है भैया? देखा। देखावत के। ई हौ झाल, ओथा, मतलब गले के हार। अच्छा। 20 रुपया। हाँ, मस्त लागत न हो। मस्त लागत है, भैया के पाई गयो तो हमके पूछते ही नहीं हो, मस्त लागत है। कान के बाली। सही कहा बा। 70 रुपया। ए, तो आई है दुकान, ये घर दिखान रहा। ज्यादा बोला जिन अब। ले जा मैं पहले। भैया, जब रोकवाए अरे तो जाता दूसर दुआर देखता, मेहरारू बहुत होती जाए तो। देता भैया, नहीं अरे भैया, लेबै हम। ए नहीं कहा अरे यार, तू जाता यार, तू ये सब मेहरारू सामान दे। आओ, झाओ, झिन किरत नहीं भाई, खुमुच देबै। सब नहीं। अरे यार, तू सब पहले अपने भाई पहले। ले नहीं देते। कोई ला, जा, जा, नहीं तो हम जाई भाई, एक तो इसे सवेरे से माथा गरम नहीं भैया, दूसरे चक्कर में नहीं है, तो मैं सामान वामान नहीं लेते, जनता नहीं का। नहीं, तो सामान नहीं ले। काउ लिया, कुल मन मांगित लिया, देत है। पैसे ही ना आए बा। हे भैया, तू जाता यार, लइके यहाँ कहाँ से आए? भाई, हम सामान हमार जाई भाई, न ले। अगर भैया गए तो आज तोरे मन को जौन तू चाहत है। अरे, दूसर फेरी वाले ही दुकान से दूसर ले लू। ज्यादा बोलता का तू? क्यों रे? हाँ, मन का तू भाग गया से उठ के। अरे भैया, देखा था मेहरारू, हमहू लात खाती वहाँ, तू एक आदमी लात भाई, खाई जब लेत हैं तो ले जा ना। भैया, और कुछ ले आ भैया। बहुत चीज बा। देखा, बक्कल, 5 रुपया। बहुत मस्त मस्त सामान ले है भैया। झुमका। ले ले कुल। ए लमका का हुआ यार? बाला। हाँ? बाला। ई का होत, हमरे पहले लाए बा? नहीं, लेडीज वाला। अब तू का पहनबा, मेहरी बिद लेखा का दूसरे बिदु? अरे नहीं, हम सोचते हमरे नाप के होई जाते। तोरे नाप के लेखा सौतिनिया बिदु लेत है तू। उही के लइ जाई, लइ जाई, कुल देत है तू। तू तो पहले सौतिनिये के चक्कर पर जात, पता नहीं कैसे सौतिन ए भाई, ए, हमारा टाइम होत भाई, एक तो सवेरे तू जाता भाई, वहाँ ए भाई, ए, हमार सामान दे। अरे भैया, हम लेबै, पैसा दे। हाँ, चश्मा उश्मा निकाल, वहाँ नंगाई भगवा, कुकुरा बान्हे ही छोड़ देब ना। ए भाई। अरे भैया, तू तो हम बैठे, बैठे, तू बैठे। ज्यादा पैसा का ले, नहीं बे, का तो है, हमें पैसा ना देबे। जवाई दे तू ना, पैसा ना आई बाटे, काहे बेइज्जती करा तू? बेइज्जती तो बेइज्जती होए, ऐसे तब तो समझ में आए। ले के बा कि नाहीं? ले भैया, दूसरा भी अच्छा उ लेता बलवा, तब कहाँ से पैसा होता है? ए भाई, तोहर घरा कहाँ से आए भाई? हमार घरा का करबा भाई, सामान ले कुल ले ना, हमार घरा का करबा? इहे घरा तोहे देखात हम सामान लेके पहुँचब रोज। अरे भाई, रोज कहाँ देखात है? आज साल भरे के बाद आए। साल भरे के बाद आए ही, पहुँचा रहबा। एक का ले उदय दे, तू लेके जाते नहीं। ले भाई, हम पैसा दे। पैसा देबे कि नहीं तू? पैसा वैसा ना आए बाटे, देखा कुछ ना। अरे, ई शर्मा भाई, डोजन का निकाले बा? देखी भाई। क्यों रे? बहुत VIP सामान, बनारसी VIP सामान। देखी भैया जी, तू इतना बढ़िया बढ़िया सामान ले चलत हन, तब तू ना ले देते हैं। ए भैया, ई का हवा? पाउडर। ई जोन मोहना में ऐसे ऐसे लपोड़ जाता का, उहई हवई का? हाँ। लिपस्टिक। ले ले। रेड कलर, एकदम बढ़िया। रहा ना है हमरे। सारे फेरी फेरी वाले छिनरा होत हैं सारे। क्यों रे? अरे यार भाई, का बोलत है भाई? अरे का, तू जाता भाई घर से लगे तो पैसा ना, गरीब छिनरा हम का में उठाया जाई का? छिनरा होई तो अपने लिए छिनरा होई, समझे कि नहीं? हम सही काम उठाए ले जाई। काहे हमके दूसरा पेरा था भाई, हम ना लेक बा भाई, काहे टाइम बर्बाद करते हैं? हमारे इनका दोनों जने की नहीं, ये मोहब्बत है, ऐसे मार सब दोनों जने। हाँ, बहुत मोहब्बत की, हमारी तू मोहब्बत कर जाए, दूसरे मोहब्बत करता है, हम ए भाई। मोहब्बत कर तो पैसा ले निकाल कोई ले, नहीं जाई भाई, आज वो है थाना में के एक जने भाई। अरे भैया, जाते तोहर बड़वा अरे हट जा, आइए, मोहब्बत का था निकाल, पैसा दे दे, तुम कच्च देनी। अरे गच्च से का दे दे भाई, हम सोते रहे, देखे आवत है यार भैया, रुका रहा 10 मिनट भाई। अरे जाता रुका रहा। कहा थे तू ज्यादा जिन बोले, अब हमें पैसा दे दिया कायदे से। अरे पैसा ना आए बे, नंगाई होई जाई तब सही बा, इनके सामने बेइज्जत हमार करबे हो। नंगा हो तो तब सही रहते, समझे कि नहीं? तब तोरे पैसा रहे। ए भाई, हमार सामान दे भाई। अरे भैया, हम लेबै, अरे भैया, अगर आज गए ना लिहा हम, याद तोरे मन को होए। हाँ, तो ले लू बाद में, जा तो भैया कहूँ बेचता, जा। इतना मस्त लागत रहा है, दूसरे जाए के लिया हुआ, हमें भी नहीं ले सकता। क्यों रे? कहाँ से पैसा ना, जबरदस्ती पता न कहाँ से बतला। पैसा ना आइबे, हमरा भी तार पैसा जरा आई जात है, दूसरे भी तार पैसा होई जात है। पैसा होई जात है। आज बाद आया जिन। काहे ना आई? आवे कैसे आई? एक दुआरे फेरी वाले ना आई हमरे। तू दूसरे जाए के ले आई देखा, तब ना देखी का चोरी चोरी। अब फलाने बहू के सरवा कहा कि लमका लेबू, लमका का हुआ है? सारे छिनरा ना आए हैं। लमका बाला हवे, लम्बा लम्बा है, यहाँ तक रहा था जौन आई है। अच्छा, और, हाँ। और उनके भौजी के, हाँ, रमन सरवा के, काहे भौजी गोलका लेबू, ई का हो? लमका गोलका तू जाए, जाए भौजाई देखा था रोज ना। हाँ। और तू का करे, करे लागे का फलाने बहू लगे, ना करे लागे तू का ले गए? अरे, वो रास्तवा में महुआ भी नहीं आ रही ना, तो जात रहे, मिल गई रही रास्तवा में। गए कि ज्यादा गए तू मिले? पिरात है हमरे। पिरात है, का करी, हम पछतात है, मान माई बाबू तोर संगे बियाह कराई देन। दूसर बियाह कइले ना, बढ़िया पाई गया। बढ़िया। जा पानी भर दे, जा पानी भरे। और बगले बर्तन रखे, धोई ओई डाला। जा बे। जात है, मारे बिन तउआ थू हर ददम रे, मुरे माई रे, नहका हम सरवा आई गए। जा, जा, बड़बड़ा जिन, जा पानी भर। बम्बई में तबेले में काम करत रहे, क्यों रे? सही रहा। गोबर डाले, बर्तन धोई दे, बच्चा बाबा बा। हाँ, जात है तउआ थू। हाँ, जा। मारे बिन तउआ। जा धोए रहा है। एकदम नरक होइके पानी भरा। अरे मोरे राम हो। हे कुल बर्तनवो माजे कहेस काई? अरे भाई, इतना बर्तनवो माजे, पानी भरे बा। हमार तो जिंदगी एकदम नरक होइगे, अब का बताई हम। अब बहाना करत में मारे मुड़वा में जात है। धोए वाला बढ़िया से। अरे भाई, चिल्ला गए। चली भाई, के जाने का खेले ले सबनिया कहत रहे। बहिनी, केहू बा हो? ए, आई बा देखी। समनिया लेबू? हाँ भैया, लेबै। देखात ना है ना। देखा कौन कौन पसंद बा, जौन जौन पसंद हो ले ले। यही दुनू हम बेराए रहे, एक और रहा, लिपस्टिकिया। अच्छा। हाँ। हाँ, हाँ, यही हवे। करे सारे, अरे भैया। क्यों रे? तोका हम समझाए कि सामान उमान केउ न लेही, तो सारे पिछवाड़े कहीं आए है। अरे नहीं यार भैया, हम कहे चलिए एक आध दू ठेकेदार ले ली। तब जब यहाँ ना बिक्री बाटे, तो का कहती पैसा वैसा ना आए, तो जबरदस्ती सामान देबे। तू बहुत बोला, तो पहले सामान वापस करा। हम सामान ना दे, पैसे दे दिया, हम जात है यहाँ से। इधर आओ। अरे भैया, ए जिन मारा। 20 दाएं तोका हम कहे है कि ये सामान केउ न ले, पैसा ना, गरीबी माता वैसे। तोका हम कहे कि यहाँ केउ ले ना, मेहरारू के लगे पैसा ना है, हमरे लगे पैसा ना है, ते फिर आई गए। अरे यार भैया, हम सोचे का ले ले। तो दूसर दुआर ना दिखात रहा। अरे यार, जब ले कह रहे हैं तो लाई न बेचे। उहे ते पिछवारे पिछवारे आए हैं, सामने ना बुलाया, उबे, उबे। क्यों रे? फिर बेचबे है? नहीं यार। बेचबे? ये सामान फेरी बेचे उबे? ना, ना। तेरे साथ में मेहरारू देखी यार, ये का? नहीं यार। हाँ? आज, भाग। आज बाद आया। क्यों रे? ये जाए कहे सामान उमान ले कि नहीं? चला यहीं सारे यहाँ फेरी करे, पैसा कौड़ी है ही ना। तो हो घर।